हे भोले बाबा भला करना तुम, भूल को सारी हमारी भुला के। हे भोले बाबा भला करना तुम, भूल को सारी हमारी भुला के। नाथ रहे नित साथ तुम्हारा, गिरूं तो उठा लेना हाथ बढ़ा के। नाम मिला पहचान मिली भोले, नाम मिला पहचान मिली, सम्मान मिला बाबा तेरी कृपा से। दया इस दीन पे करना दया निधि, रखना बुरी नजरों से बचा के। दया इस दीन पे करना दया निधि, रखना बुरी नजरों से बचा के। हे भोले बाबा, जय हो भोले बाबा, जय हो। पंडित जी प्रणाम, प्रणाम पंडित जी प्रणाम। भइया, भइया, माँ भगवती कल्याण करें, भोले बाबा भंडार भरें। अरे और हाल चाल बतावा जाए भइया। एक रुद्राभिषेक करावे रहा जन कल्याण के लिए, परिवार के कल्याण के लिए। अगर ई तोहार विचार है तो ठीक है, हाँ, बिल्कुल करावा जाए। हाँ, आप करा दीन जाए, आप पे महान कृपा होगी। आप पहुँचा जाए, हाँ, आप पहुँचा जाए। अब हम थोड़ी देर मा साइकिल से आइत है, हाँ, आप जावा जाए। बस, बस, धन्यवाद, धन्यवाद प्रभु जी। भइया, भइया, माँ भगवती कल्याण करें। जय हो, जय हो, जय हो। पंडिताइन पता नहीं कहाँ चली गई भगवान। हाँ, द्वारे मोहरे रहइ चाहिए, हमका जाए के पूजा पाठ करावे, लेकिन उनके नहीं अता पता है कि कहाँ गई। कहूँ बैठी बात बतुआत हुइहैं। हाँ, कहूँ बतुआत हुइहैं। जाइत है हम। जय हो भोले बाबा, सबके रक्षा करा जाए, सबके कल्याण की जाए। जय हो। अरे रुको, रुको, रुको। ए, महाराज, रुको, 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 ताओ, रुको। जय हो माँ भगवती कल्याण करें भइया। महाराज, पा लागी। अरे भगवान, भगवान रक्षा करें महादेव। देखो बादशाह पंडित महाराज, एक ठो हवन करावे रहा। अरे हम सब पूजा पाठ करे खातिर हइये हन। हाँ, हम आप सबके पुरोहित होई, तो जौन कहियो तौन कराई। तो हमार कराए दो, कहाँ जात हो, निपटवा देते हो हमार, तब जाते हो। अब्बे एक जने भइया कहि गए रहा, रुद्राभिषेक करावे के रहा, तो उनके रुद्राभिषेक करावे खातिर जाइत है। का रुपया दक्षिणा लेबो? अरे दक्षिणा आप जौन आपके श्रद्धा होए। दक्षिणवा बताइहो महाराज, कै रुपया लेबो? वही के दिहे कुछ होत है, वही दे वाले हैं हमका तुमका, सारे संसार का के दे वाला है? भगवान भोलेनाथ देत है। हाँ, देवी देवता के सिवाय कोई और देत है भइया? ओहो, जब दक्षिणवा ना बताए हो तो कम से कम जाने तो रहे कि पंडित का अतरा दिए का है। हम बताइत है, मनई बड़ा बड़ा फंक्शन करत हैं, बड़ा बड़ा शादी विवाह कर डारत हैं, बड़ा बड़ा कारोबार करत हैं, वो वहाँ पूजा पाठ करे खातिर पंडित जी का बुलावत हैं। लाख लाख रुपया टेंट मा, लाइट मा खर्च कर दे हैं, लाख लाख रुपया अपने कारोबार मा, करोड़ों रुपया खर्च कर दे हैं, लेकिन पंडित के दक्षिणा दे के समय पर खून के आंसू रोवत। बतावा जाए आप। बहुत जगह यही मेर है। हाँ, मनई 10 लाख, 20 लाख रुपया खर्च कर दिया है, ब्याह गौने में लगे पंडित का दक्षिणा दिया है, पर उनका पूत मर जाई। बाजा बंधा रही है, डीजे बंधा रही है, हाँ, नाच ले जाए है, ऑर्केस्ट्रा नौटंकी ले जाए, वह का रुपया बड़ा झर झर दिया है। और जो कहो पंडित कह दिया कि हमारे 1100 रुपया भवा, हाँ, रात भर ब्याह कराए है, तो वो का दिया समय समझ लिया उनका, अरे उनका खटिया नहीं करे लागत है। पंडित आपके सब मंगल कामना के खातिर पूजा करावत है। उ आपके पूजा यही लिए करावत है कि आपके कारोबार मा वृद्धि होए, आपके घर मा जौन मंगलचार होत है, मंगल अनुष्ठान है, वो वहाँ सुख शांति मिले ओका, और खूब तरक्की करे, परिवार खूब आगे बढ़े, यही खातिर तो करावत है। लेकिन मनइन के मानसिकता है भइया, लोगन के मानसिकता कहाँ तक बदल मिली? बात सही कहत हो, लेकिन ए महाराज, हमरा बातें बुरा ना मानो, हम ऐसा पूछा हो सकत है, बहुत जना तय तुकार कह के आपन पूजा पाठ हवन करावत है, यही ले तुझसे पूछा रहा। हमरे बात में रिसियाओ ना महाराज। आपके जौन श्रद्धा होई हमसे ना कहवावा जाए, आप खुद जाना जात है। हाँ, आप खुद समझदार हो। और हम जाइत है रुद्राभिषेक कराए के, ओकरे बाद में हम आई। तो जाओ फिर कराए के आओ, तब तक हम आपन व्यवस्था बनाइत है। हाँ, जल्दी आयो। व्यवस्था बनावा जाए, हम अब्बे आइत है। जाओ, जाओ, जाओ। माँ भगवती कल्याण करें। जय हो भइया, जय हो, जय हो। भोलेनाथ रक्षा करें। जाओ फिर जाओ। भइया, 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 आइ गेन? हाँ, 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 आइ गेन भइया। पंडित जी प्रणाम, बैठा जाए, बैठा जाए। जय हो, जय हो परिवार, हाँ, परिवार के रक्षा करें देवी माई। हाँ, लाओ एक दिन ठाड़ कर दी भइया। ठीक है, आपन इंतजाम कीन जाए, हाँ, सब सामग्री इकट्ठा कीन जाए। जय हो। हाँ, जावा जाए, आप व्यवस्था कीन जाए। हाँ, जय हो, माँ भगवती कल्याण करें। हे बच्चा, तई एक ठो बेना ले आऊ जाए, गर्मी बहुत जोर है। हाँ, ले आऊ तई भइया। दरमियानो, तो अपने घरे रहो, तो का करे कहीं हमरे घरे आए हो यार? अरे, इमे नाई कहा जात है बच्चा। हाँ, इमे नाई बोला जात है। जाओ अपने घरे जाओ, वहाँ कहूँ। हाँ, जाओ वहाँ बेना ओना लियो, जाओ, हमरे घरे बेना नाई है। अरे, अब तू बड़ा होत हो धीरे धीरे, तुसे कौनो काम कहा जाई तब तू ना करियो, हम तोरे ही रुद्राभिषेक करावे आए हैं। जौन हम पूछी तौन बताइ दो, तो हम बेना ले आई। अरे बच्चा, पहले तू बेना ले आओ, हम तोरे हर सवाल के जवाब देबे, जौन पूछियो तौन बताई। हनुमान जी सही सही लंका जलाई ना? ई बात सही है कि वे हुआँ पर आग लगाइन हा। पूरा जला दी ना, कोई घर बचा रहा, नहीं बचा रहा? हम भैया हुआँ पर रहेन नाई, हाँ, लेकिन जौन शास्त्र मा विदित है, जौन रामचरित मानस मा लिखा है, वही के हमका ज्ञान है। कुछ नहीं जानता तू, हमार तो हर घर बच गया रहा। कुछ जानते नहीं हो तू। कब हमार तोहार घर जला रहा? तू बताओ, कब हमार तोहार घर जला रहा? अरे भैया, ई नाई कहा जात है। देखो, कोई का परेशान नाई कीन जात है। अपने से बड़ा बड़कवा के बड़ा इज्जत और सम्मान कीन जात है भैया। हाँ। तो जाओ, कुछ लेबे ना करबे, जाओ। बेना ओना कुछ ना लेबे के तो जौन पूछी तो बताओ। बड़ा जोर के गरम है बच्चा, जाओ बेना ले आओ पहले, ओकरे बाद आओ, जौन मन होई तौन पूछो। तू ई बताओ, अतना दिन से पूजा पाठ करता हो, एको दिन भगवान के देखे हो? सही बताओ, भगवान मिले एको दिन? नहीं मिले? हे भैया, अरे देवी देवता के बारे मा तुमका अभी इतना जानकारी लेके का जरूरत है? तुका भगवान नहीं मिले? हमका तो रोज मिलता है। जौने जौने मंदिर मा जाई तो वहीं देखी थे भगवान ठाड़ ऐसे किए। अभी तू अपने पढ़ाई मा ध्यान दियो, धीरे धीरे सब तुका पता चल जाई, धीरे धीरे सबके ज्ञान हो जाई। कब्बो अपने महतारी बाप से बैठ के पूछा करो। घबराओ ना, घबराओ ना, बैठा रहो, मैं बेना ला देबे और का। पहले गोझिया खा ले, तब कुछ करबे। हाँ, बैठा रहो शांति से। नहीं बच्चा, हमका तू लागत है कि बहुत खुराफाती लड़िका हो तू। रामायण के सब जगह चाहे जौन पूछी सब बता जाओ, सब बता जाओ। पसीना पसीना होन जाइत है हम, और तू ऊपर से यही सब मेरे के हमसे प्रश्न रखत हो। जाओ, देखो, शास्त्र पर कब्बो उंगली ना उठावे के चाहिए, प्रश्न ना करे के चाहिए। जाओ, पहले हमरे खातिर बेना ले आओ, फिर जौन मन होई तौन पूछो। तुका सब आवत है, हाँ, पंडित जी, तू जानकार हो, बहुत जानता हो, हाँ। हमका लागत है कि कलयुग के प्रभाव तोहरे ऊपर अधिक है, अधिक है तोहरे ऊपर कलयुग के प्रभाव है। ऐसे ऐसे सही बात है, सही बात है, सही बात। ए हमार बच्चा, जाओ, चला जाओ, अगर नाई तुका कुछ लावे के है तो कम से कम अठइन बोलो ना, हमका शांति से बैठा रहे दियो, चिंतन मनन करे दियो। हाँ जाओ, समय से पहले अगर पंडित जजमान के पहुँच जाए तो उनके यह दशा होत है। ओ हमार बच्चा, जाओ। खाए नहीं पहले, साथ में कोई काम कहाथे कौनो, कोई कहाथे? मनई देखो, खात में कुछ ना बोला तो बोला ही नहीं चाहिए खात में, तुम बोल काट दो बार बार। हाँ? जाओ, तुका सद्बुद्धि दिए ईश्वर। हाँ, भगवान तुका सद्बुद्धि दिए। जाओ। अब पहले ही कही था। हे भोले बाबा, हमार रक्षा करो, रक्षा करो। उतने साल से हम तोहार पूजा पाठ करी थे, तपस्या करी थे, ये उदंड बालक से हमका बचाओ। हम बेनवा लिया आई था, हाँ, लिया आई था, रुको, रुको। हाँ, लिया आई था, बैठो, अभी कहूँ जाओ ना, बैठो रहो, लिया आई था।